जय राम, हम संक्षेप बरनवाल, अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके करत हई स्वागत। आज के अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से बा। भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष भूपेंद्र चौधरी कहेन, सपा यूपी के जाति वैमनस्यता के आग में झोंके के साजिश करत बा। लखनऊ, गाजियाबाद और आगरा बिना सीएम योगी तोहफा, पेयजल सीवरेज बिना 1057 करोड़ रुपया की योजना मंजूर। उत्तर प्रदेश निकाय चुनाव, हाई कोर्ट तलब किहे पिछड़ा वर्ग आयोग की रिपोर्ट, सीटन के आरक्षण संबंधी अधिसूचना मिली बा चुनौती। उत्तर प्रदेश भाजपा प्रवक्ता प्रशांत उमराव सुप्रीम कोर्ट से मिली राहत, गिरफ्तारी पर लगी रोक। उत्तर प्रदेश निकाय चुनाव में आरक्षण के लेके सपा दर्ज करायस आपत्ति, गिनायस कइयो तरह खामी। प्रदेश में 21 मई से शुरू हुई खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्स, 4000 खिलाड़ी लेइहैं हिस्सा। आईपीएल इवनिंग मैच के टेंशन दूर करे लखनऊ मेट्रो, देर रात 11 बजे तक होत रहे संचालन। एलडीएस बुलडोजर के भय दिखाए डॉक्टरन से मांगी जात रही वसूली, उपाध्यक्ष के सौंपी गई शिकायत। लखनऊ की प्रमुख खबर है। उत्तर प्रदेश में तीन आईपीएस और 16 पीपीएस अधिकारियन के तबादला, मेरठ के एएसपी ग्रामीण भेज उठेन सीबीसीआईडी मुख्यालय। यूपी में 21 दिन में 11 गुना से ज्यादा बढ़ा कोरोना संक्रमित, 842 सक्रिय केस, बचाव पे जोर। नई नीति के लेके अखिलेश सरकार के घेरेन बुनकरन के छोटा उद्योग समाप्त करे चाहत भाजपा, ऐसन लगाए हैं आरोप। बिजनौर में व्यापारी के हत्या कइके शव जलाए उठा, पत्नी कहे गांव के युवक के महिला के साथ देख ले भय हत्या। संभल में खून से लथपथ मिली प्रेमी प्रेमिका, युवती की लाश पे सिर रख के तड़पत रहा युवक। इच्छापुरन बालाजी हनुमान मंदिर में लगत है भक्तन के रेला, कोलकाता कपड़ा से होत श्रृंगार, आजमगढ़ में 1959 से निभावत बा ई परंपरा मोदी परिवार। 15 जून के होई बीएड प्रवेश परीक्षा, 30 जून के जारी होइहैं परिणाम, 20 मई तक भर जा सकत है फॉर्म। सुल्तानपुर में सड़क हादसा में दुई की मौत, लखनऊ बलिया हाईवे पे हादसा, अज्ञात वाहन बाइक के मारे टक्कर। चित्रकूट में धूमधाम से मनाई गई हनुमान जयंती, बूढ़े हनुमान मंदिर में महिलन कीन संकीर्तन, 1100 दीप से जगमगावा परिसर। 40 दिन से धरने बैठे किसानन से मिलेन डीएम एसपी। अमरोहा में धरना समाप्त करे से पहले चार गुना मांगेन मुआवजा, डीएम बोलेन सिंचाई के साधन उपलब्ध कराउब। गोंडा में आग लागे से 3 साल की बिटिया के जल के मौत। गोंडा में चूल्हा पे माई बनावत रही खाना, चिंगारी से छप्पर में लाग गए आग। अंबेडकर नगर में समाजवादी पार्टी के नेता किहन विवादित पोस्ट, भारतीय जनता युवा मोर्चा के तहरीर पर मुकदमा दर्ज, कहन इससे हिंदुओं की आस्था को ठेस पहुंची। दरअसल अंबेडकर नगर के सपा नेता बाल मुकुंद धुरिया प्रयोग अपने फेसबुक पे लिखे रहन, जिन्हें अपने आजा बाबा की जयंती याद ना आवे, बंदर के जयंती मनावत हँ। ई बिना इतिहास मिटाव जरूरी है ताकि ई सब फर्जी पंथी बंद होए। जब फिर भारतीय जनता युवा मोर्चा के तहरीर पे उनके खिलाफ मुकदमा दर्ज होइक बा। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। आपन अपनन के ख्याल रखें, कोरोना बहुत तेजी से फैलत बा, ध्यान रखें। अगर ये खबर अच्छी लाग होए तो एके अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।